आई के, बताओ का कहे चाहते हो? अरे हमारे बड़की जीजी, राम जाने भगवान जाने बड़की जीजी, जो हमारे बतिया सुनबू बड़की जीजी, एकदम बेहोश हो जाबू जीजी हो, राम जाने जीजी, भगवान जाने जीजी, इतना मछरी, इतना मछरी तालाबवा फइन जीजी कि का बताई। अब हक, का कहत है सही में रे? अब गऊ जाने राम जाने बड़की जीजी, सही कहत है हो जीजी हो। आ जीजी राम जाने जीजी, जौन ललवरकिन मछरिया हन जीजी हो। आ देखा में इतना सुंदर लागत हन जीजी कि का बताई। राम जाने जीजी, अखौरस जीजी, अखौरस जीजी, देखबू तू ना, राम जाने वहीं खड़े खड़े बेहोश हो जाबू हमारे जीजी हो। अरे जीजी जनती नाही, वो देखिन दादा हमारे मुड़वा जब से नाचे लागे जीजी, गन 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 जीजी, का बताई, भागत भागत तोहरे लगे दौड़ी चली आइन जीजी हो। अब इन तक ना उ बताए परी, उन्हों से चलिया हमारे लोग का सतावा, है ना जीजी? हाँ, हाँ, ललका दखनहू बुलाई लो, ठीक बाटे। और चला तीनों जने ले आओ जे मछली और बनाओ जे, बूढ़ो खुश हो जाइए और हमारे लोग के मनसेधुओ खुश हो जाइए, हाँ। और तीनों जने एक एक झउआ मछली लाई आओ जे और तीन चार दिन तक बनाए खावा जाई, हाँ, नहीं के खराब होबे ना करी, ठंडी चलत बाटे। हाँ, हमारे जीजी। और जीजी ठंडी मछली उछली खाई चाहिए नहीं जीजी, आँख ओख तेज होता है। अच्छा चलो ललका, हाँ, हम फोन कर दिया है, दखनहियो आवत होई, ठीक है, चलो। हाँ, हमारे जीजी चलो। हमारे ली, हाँ, हमारे ली गड़ैया में गरैया मछरी। हमारे ली गड़ैया में गरैया मछरी। अरे बाप रे बाप, सही में रे ललकी, राम जाने इतना मछरी है ना। अरे मोरी मैया, आ पनिया केतना साफ बाटे दादा, देखत केतना मछरिया दिखाई देता है ना। आ ललवरकिन हो, निकवरकिन मछरिया हो ददई, एका खाए में बहुते नीक लागत है, हाँ। और एका खाए बहुत फायदा होता है, सुनत हन हम ललकी मछरिया। आ चलो ललका दखना भिड़ जा, हाँ, भिड़ के पकड़ लेना तो भाग जइहैं कुल। अब इन्हें नीचे तराए है ना। हाँ, हमारे जीजी राम जाने कहाँ थे। चलो जीजी पकड़ा जाना तो कहूँ भाग जइहैं जीजी वो। राम जाने कहाँ थे आई। इतना हम कुल मछरी पाए के तो जिनके पापा बूढ़ा बूढ़ा बेहोश हो जाइए देख के मछरियन के। हाँ, हमारे जीजी राम जाने सही कहा तो जीजी। बूढ़ा बूढ़ा खुश हो जाइए हमसे बहुत ज्यादा बड़की जीजी। और जब हमारे कल्लू के पापा हमसे गुस्सा नहीं ना, अन्य मछरी के फ्राई के पूरा बेसन वेसन में घोल के तल के बहुत नीक लागत है ना, उहे इनका खातिर फेवरेट बनाए हुए, झट से मान जाइए वाजिद कल्लू के पापा। ऐसे या जीजी, कुल बात तो ठीक बाटे जीजी। आ देखत हौ जीजी, पनिया केतना ठंडा बाटे जीजी हो। राम जाने हमरा ठंडी ना कहूँ लग जाए दीदी। ई ठंडिया में मछली पकड़वावत हूँ पानी में घुस के। बहुत तेज ठंडी लागत हमारे जीजी हो। ई लग गई जुकाम। खांसी आ गया बाटे हमरा, लेकिन कौनो बात नहीं, कुल बर्दाश्त कर लेब, हाँ। अरे तब मने का नहीं, हमारे बड़के जीजी बर्दाश्त करे के परी। अगर जो अपने अपने मनसेधू के ना खुश करे के परी जीजी, तो बर्दाश्त ही कुल करे परी जीजी हो। अपने घर वालन के अगर जो मछली खिलाए के बाटे ठंडी में, जनबे करा तो जीजी ठंडिया में कितना महंग हो जाता मछरिया, है ना जीजी? अब है ना जीजी, गए रहन एतवार वक्त जीजी वो मछरी लेवे हैं। राम जाने जीजी मछरिया तो मछरिया जीजी, हऊ छटनवा वटनवा राम जाने देखे के नाई मिलत जीजी, ऐसन लोटा लाश मचाए रहा दिन दादा। आ जीजी, राम जाने, ई जीजी जौन मछरिया हमरे लोग पाए नाई है, लागत है जीजी अंडान है जीजी वो। एकर अंडवा निकाल के अंदर मस्त के तवा पे कई के जीजी, अब खाओ जीजी, जौन प्रोटीन मिली जीजी कि कहे के नाई दादा, इतना टेस्टी होत है जीजी, बताई। हाँ, कलुआ के पापा लाए रहन वह दिन ना, बहुत दिन होइ गया। गए रहन हम कलुआ के पापा के साथ बम्बई, हाँ, बम्बई कलुआ के पापा खिलाए रहे ना अंडे के मछली के। हाँ, तो जीजी, राम जाने बहुत नीक बना रहा जीजी, इतना टेस्टी, इतना टेस्टी लागत रहा जीजी कि का बताई।